हमर पापा बड़े निमन दामाद खोजले, हम खातिर अकसवा के चाँद खोजले। नाही खींचे ठेला गाड़ी न ढोवेला टोकरी, हमर पियावा करेला सरकारी नौकरी, हमर पियावा करेला सरकारी नौकरी। का हो दीदी, बड़ा गाना गुनगुनात हुआ, का बात है? अरे बहिनी, का बताई, आज हमार भैया आए वाला हइन। हाँ, आज हमार भैया आए वाला हइन तीज के ऊ लेके। हाँ, तीज के त्योहार लेके आए वाला हइन ना, इन्हें तो नैहरे हमरे आई हैं, तो मने खुशिये अलग होत है। आओ, आओ छोटकी बैठा, आओ, आओ बैठो लगा। हले छोटकी तेहू पहिन ले, तोर हथवा एकदम सून बा ना, तेहू पहिन ले छोटकी, तेहू पहिन ले चुड़ियवा। हाँ, हम तैयार वार होत हई, हमार भैया अइहैं नहीं तो का कहिहैं हमें, यह कहिहैं कि नैहरे में इतना बन ठन के रहत रही और ससुरे में गन्हाउर बन गई है। यही नाते बहिनी हम तैयार होत ही, ले छोटकी तेहू पहिन ले, ले। लावा दीदी पहिन ले, हाँ, लावा हमहू पहिन ले। हाँ, लेकिन तहार तो हमसे ज्यादा सुंदर बा। बे पगली, यक्के तो हो। हाँ, यक्के हो चुड़ियावा। जानत है कि हम जानित है तोका। हाँ, तोका अपन छोट बहिन मानित है ही ना, तोरो खातिर एक ठो मंगाई लेत है हम। हाँ बहिनी, चलो जल्दी जल्दी, जल्दी जल्दी तैयार हो जावा, जब हमार भैया उते हुइहैं। हाँ, नैहरे के तो छोटकी बतिये अलग रहत नहीं। नैहरे के हो जात है, कितना खुशी लागत है। आज तो देखत है, हाँ, एक तो आज तीज हुए, हाँ, तीज का त्योहार, हाँ, और दूसरे नैहरे का आई जाए, हाँ, कितना मजा आई जाए। हमें तो खुशिये नहीं समार मिलत बा रे छोटकी, यही नाते आज हम सुबह से गुनगुनात है, चाहत है। नमस्ते अम्मा, नमस्ते। खुश रहा भैया, खुश रहा, आवा बैठा, खुश रहा। अरे लाओ, मुड़वा पर से उतरवाई दे, लाओ। तीज उज रहा ना अम्मा, तो मम्मी कहिन कि लइ जाओ बहिन जी के दइ आओ, तो हम सोचेन कि चला आई। ये बड़की, बड़की, ये छोटकी, आओ दोनों आओ तो, आओ, आओ। देख, तोरे नैहर से तीज के सामान आवा बड़की, आओ। अरे मैया रे मैया, बड़की के नैहरवा से केतना आए बा तिहारी, बाप रे बाप, सामान भरा बा। आ एक ठो छोटकी हमार बा, एकरे नैहरे से तो कब्बो नहीं आवत। हाँ, उल्टा भतार गाड़ी कही, हमरे सोहिबे नहीं करत। हाँ, अपने महतारी बाप का खर्चा बचावत है। हाँ, कोनो त्योहार रहे तो कहीं सोहबे नहीं करत। आटी है या नहीं देवा का तो कहीं सोहिबे नहीं करत। दीदी नमस्ते, छोटकी दीदी नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। आओ, कोनो दिक्कत नहीं भा ना? सड़क उड़क कुल सही रहा ना? हाँ, चल, कोनो तकलीफ नहीं भा ना? करे बड़की, ते इहे पूछबे कि पानी थानी लेबे पिए का? पानी उनी लाओ तनी पिए का? अरे नाहीं दीदी, परेशान ना हो। हाँ, अभी चाय नाश्ता इहे कइके तुरंते आइत है। चल, कोनो बात नाहीं पीबे, लाओ देखी मम्मी का भेजे हैं हमरे खातिर, लाओ देखी। हाँ, देख ले बड़की, देख का लाहिन, देख ले। अरे बाप रे बाप, ये तो मम्मी हमार बड़ा सामान भेजे बाय। अरे दू दू ठी चैन भेजे बाय, दू दू चूड़ा। अरे बाप रे बाप, बड़ा सामान। अरे तो पाँच पाँच साड़ी अम्मा हमार भेजे बाय। हाँ, बड़ा साड़ी जेवर गहना अम्मा हमार भेजे बाय। हाँ ए अम्मा, तोरहू खातिर अम्मा हमार ठप्पा भेजे बाय। हाँ, सोने के अंगूठी भेजे बाय। हाँ, बड़ा सामान अम्मा हमार भेजे बाय। अरे दीदी, मम्मी एक महीना से तैयारी करत रहिन और मार्केट जात रहिन रोज और रोज सामान लेके आवत रहिन, थरियवा तक भेज दिए हिन। हाँ, बहुत सामान मम्मी रोज रोज खरीद के लावत रहिन। अरे बाप रे बाप, दू दू चैन, दू दू चूड़ा। चला कौनो बात नहीं बा, हम अपने बिटिया के दे दिया और का उठाई के। हाँ। हम चली थे दीदी, हाँ, काहे हमार कोचिंग बाटे, छूट जाई और कोचिंग के लेट हो जाई और हमें चले दियो। हाँ, अब आइब कहियो, छुट्टी रही तब रात वात रुकब, अब अभी हमें चले दियो। ठीक बा भैया, जो लेकिन संभार के जाए, हाँ, अब पहुँच के हमरे लगे फोन कर दिए थे। अरे बाप रे बाप, हमार तो अखिए चकमकाई गए, एकरे नैहरे से आए। आ एक ठी छोटकी देखो, अभी नैहरे से तो देखान नहीं। अरे छोटकी, तोरे नैहरे से तीज त्योहार नहीं आई कि कुल कह दे हैं, हाँ? कुल कह दे हमरे सोहबे नहीं करता, ऐसे कह दिए ना हमरे सोहत नहीं। हाँ, कंजूस तोरे घर वाले आइए, जब से बियाह बाय तब से 1 रुपया हराम है, तोर माई और दादा नहीं दिहिन। हाँ। ए छोटकी, छोटकी, हे एक ठी चैनवा ते ले ले, और चूड़वा ले ले एक ठो ते, और दू ठो साड़ी तेहू ले ले, हिम्मत से पहन ले तेहू। हाथ काट ले दोनों जनी के, हाँ, दोनों जनी के हाथ काट ले जो छोड़ दिहू। हाँ, तोरे बड़ा छोटकी छोटकी आए बा, प्यार मोहब्बत आए बा देवरन जेठन में, हाँ, छोटकी छोटकी के ही हो। एक चीज के छुई नहीं, आ तुहा नहीं पहने बा तो रह दियो। हाँ, हम अपने बिटिया के दे देब, जानू कि नहीं? तो लोग का जरूरत नहीं बा, हम लेके जात ही, हम रख देब कुल सामान, ठीक बा? अपने बिटिया के हम भेजवाई देब, तो लोग ना लिहू। हाँ। ये छोटकी अम्मा गई, अब आओ खटिया पर बैठाओ। ये छोटकी, ते मायूस ना हो, हाँ, समझे? मायूस ना हुए, और तोका बा चुप्पे चुप्पे कुल सामान दे दिए हम, हाँ, चुप्पे चुप्पे कुल सामान दे दे, ते पहन के तीज आपन कइली। देखियो है दीदी, देखियो है, अम्मा का कैसे कह के गई हैं, ताना मार के गई हैं, हाँ? सबके दुख सुख लाग रहा था नैहरे में, हाँ? बताओ ले, हमार अम्मा नाय भेज पाई, हाँ, अम्मा के लगे फोनवा लाओ मिलाई, देखी अम्मा का कहा थी। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। हाँ, का कहा थू मम्मी, तीजिया भेजबू? नाय भेज पाई बहिनी। हाँ, जानत हू पैसा केतना सासत बा, एहर कटाई बोवाई पड़ा बा। हाँ, पैसा को आटत नाय बा। हाँ, जौन घर में नून रोटी घटा बा अलग। हाँ, अपने बूढ़ा से कह दियो बच्ची कि रोहत नाय, हमरे सोहबा नाय करत। और का करी, दिक्कत परेशानी तो सबके आवत है। छोटकी, कह दे ठीक बा, कौनो बात नाय अम्मा, परेशान ना होई। ठीक बा मम्मी, तू फोन रखो ना, कौनो बात नाय। बे छोटकी, मायूस ना हो, हाँ, सबके घरे दुख सुख लाग रहत है, और का, नाई बंदोबस्त बा, नाई भेजिहैं, और का, बूढ़ा केतना काव कइ दिहैं, देखी काव कइ लेथी बूढ़ा, आवे दियो, सासु ऐसे पटपटइहैं, और का। का रे छोटकी, तोरे नैहर से तीज नाई आई? हे अम्मा, हमरे सोहत नाई, यही नाते हमरे नाई आ पाई तीज। अरे, तोरे घरा भर भिखारी हैं तो भेजिहैं कहाँ? कब्बो कुछ भेजे हैं ना, कब्बो कुछ भेजे हैं, भिखारी हैं तोरे मातारी दादा। हाँ, कब्बो नाई सोचिन कि ला कुछ दे दी अपने बहिन बिटिया के। जा अम्मा, ऐस नाई कहे के चाही, जानू। अरे, नाई भेज पाइन, तो हमरे हियाँ तो दू ठी आए बा कुल चीज, ओही में से लइके बुझ ली, कब्बो इत्तेफाक रही, हमरे हियाँ से नाई आई, तो यहाँ मदी देइहैं। एम्मे का बात बा, तू सास हो, सास खान रहो, और का? बताओ, अबे सब गउँवा वाले का कहिहैं कि सब सोना पहिन ओढ़ के घूमत ही और छोटकी पतोहिया कुछ नाई बाय। तो काहे नाई बाय? अपने भाईवा से कह दे, अपने पपवा से ला दे जे पहिने, इहो चमके, इहो चमके, और दिहे तो है, केतना दे देई हम, हाँ? केतना दे देई? एकरे नैहर से आज तक एकर भाई महतारी कुछ भेजे नाई, हाँ? कुछ आज तक आए नाई, एक ठो गट्टा तक नाई आए। अब बड़की सुन ले, ज्यादा से चिया छोटकी छोटकी ना कहो, जितना सामान बा हम कुल अपने बिटिया के यहाँ दे देते, कुल। ए छोटकी, ते तंचक भर तनको परेशान हो ना, ते मायूस ना हो, इन्हें बूढ़ा कहे दे। हाँ, बहुत बकबकात ही। बताओ, ते ही बताओ कि अब बोली केतना झगड़ा हुए, हमार महतारी बाप केतना तपस्या कई के और भेजे हैं, और अपने बिटिया के दे दे हैं, यह तो होत है। हाँ, अब ना दे इनके बिटिया का, तब नहीं, इनके, वो बुढ़िया ऐसे सुनाई। हाँ, ये सास हूँ, और छोटकी ते परेशान ना हो, इन्हें कहियो बूढ़ा का बाँट के अलगे कई दे, तब ये आपन झेलिहैं। हाँ, चल मायूस ना हो, जौन हमरे नैहरे से आए बा, उहे पहिन के ते तीज आपन मनाए लिए। भाई बहिन, हमार इहे उद्देश्य रहा कि आप लोग के तक पहुँचाई कि एक एक सास होत ही ऐसन कि अपने पतोह के गरीब अमीर है तो भेदभाव करत हिन। भाई बहिन, हमार एकदम यह उद्देश्य है कि सबका एक नज़र से देखें, चाहे केहू गरीब चाहे केहू अमीर। हाँ, और भाई बहिन, हमार चैनल सब्सक्राइब करके आगे बढ़ावें और जे नए हमरे चैनल पे जुड़े ते सब्सक्राइब करें, तब दूसरा वीडियो पइहैं। हाँ, और भाई बहिन, हमार चैनल सब्सक्राइब करके आगे बढ़ाओ।